प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तुम किसी और, किसी और से मिलने के बहाने आजा। चली, भौजी के दीदी हमरे बलाए हैं, और जाई मिल आई। एकदम जान ल्या कि एक बार देख लेंगे ना, एकदम जान ल्या कहिए, "वाह जीजा जी, एकदम क्यूट लग रहे हैं।" चला जाई ना, तब जान ल्या घरा वाले जाए हुए न देंगे ना, बड़ी परेशानी हुई जाए। और कहीं अउबो ना कि रिसियाई जइहें। तो नहीं, एक ठे हमरे हैं, हमरे भौजी के दीदी, जौन मोहात ही, बलावत ही। ये देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, यहाँ से निकल के कहाँ जाओगी, तेरे प्यार में हम मर जाएंगे जानम। बा, बड़ी कुल दुर्दशा देखत है। साइकिल चलावे के सबका कहा, और लेकिन जब कहूँ जात एका बिना धोए पोछे जा ना सकते, कि धोए पोछ के ना ऐसे लाइक जइहें और लाइक खड़ी कर देंगे। गर्दा माटी सारे देश भर के परी रहा है। अब एका चली हम 1 घंटा पोछी तब जाई। का बताई, देरो होत गया, बा बड़ी कचाही। प्यार नहीं जानेला गोर बा कि करिया, अरे जाई के समाई जाला दिल के भीतरिया। का बतावा, है ना? पोछा ओछा कहूँ जा, बा बड़ी कचर, का बताई। खूब निके पोछ ओछ के एकदम चमके लागे, ताकि भौजी के दीदी हमरे कहा, "वाह राजा जी, वाह करेजा।" आज इतना दिन बाद तो बलाए हैं, मिले गया। दाम चमके लागे, मान ले ही बैठा है, उनका घुमावे के पड़ी, लइ जाब अकबरपुर मार्केट कराओ, समोसा वमोसा खियाओ, चाट ओट खियाओ, चाउमीन वाउमीन, ताकि गर्दा माटी ना लागे। चली देखी, आज तो बड़ा मजा आए। आज हमार सरहजिया बोलाए बा, हमरे जान ला मन ही मन लड्डू फूटत बा। चली देखी तो बताई। ये हमार साइकिलिया कौन लइके चला गा? एक ते एक ठी साइकिल बा हमरे, और चलवार 1000 जने होइ जात हैं। कौन लइ गया? एक ठी हमार छोट भाई बा, उहे सार बहलपन किहे होए, कहूँ तैयार होत होए। अब्बे चलत हई, उनका ससुर के हम गिराए के मारी था आज। अरे लई चलब यूपी बिहार गोरिया, आई के बैठ जा। अरे लई चलब यूपी बिहार गोरिया, आई के बैठ जा। खड़ी बा टाटा सुमो हमार गोरिया, आई के बैठ जा। का हो? ये हम तैयार हई, कहूँ अंतः ते लइके यहाँ झाड़ू पोछा करता। ए भैया, पगला ही बा सार, पूरी तरह पगलान बाटे। ए, तोही से पूछत हई। ए राजू, मुँहे से बोल दे एकदम। का वा? ई का करत है यहाँ? साइकिल पोछत है। राजू, तू हरदम तोहार घोड़ी चढ़ी रहत है। हम्मे जाए के बा ससुरारी, छोड़ा साइकिल फाटा। हम अंतः जात हई। कहाँ अंतः जात यहाँ तू? एक्को दाँय तेका खड़ी रहे देवा करा। ए, हमरो कुछ सुन ले बतिया। का कहत है यार? देख, छोट है, छोटे की नाय रह। अब साइकिल छोड़, हम जात हई। अंतः कहू तो का कहाँ जाइक बा? भौजी के नैहरे जात हई। भौजी के दीदी बलाए हैं हमका। भौजी के नैहरे जाती हैं? तोका भौजी के दीदी बोलाए हैं? हाँ। अरे ससुर, हम्मे ससुरारी जाइक बा, हमका केउ बोलउबे नाहीं करत। तुहका भौजी के दीदी बोलाए हैं, तुहू तोहार भौजी कलाकारी करत हा कौनो, हम्मे पता बा। कहो हे। का बा? तुहू तोहार भौजी दुइनो जने हरदम वह नैहरे तैयार रहिहैं, अब तू भौजी के बहिनी के लगे तैयार रहबे। का बात है तोहरे दुनो जने के? कुछु ना, वैसे मिले बदे बलाए हैं, मोहान रही हैं, और हम जात हई भैया, जाए द भैया, तोहरे गोड़े गिरत हई, हाथ जोड़त हई भैया, जाए द भैया। कुछ ना, आज हम जाब। कहाँ जाबे? हम जात हई ससुरारी, हमार सरहज बुलाए बा हमका, और बड़ी मयान बिया आज, जान ले कि। तो हमारो भौजी के दीदी बलाए बा हमका, बहुत दिल से बलाए बा, बहुत प्यार से मोहान बिया। राजू, तू तो तीसरे दिन पहुँचा रहा था, हम तो एक आध साल बाद जात हई भैया। तू बियान चला जाए। अच्छा, तू साइकिल छोड़त बताई। हम इतना निक के पोछे हई, हम छोड़ब ना। तू साइकिल पोछे यहाँ? इतना निक्के हैं? साइकिल पोछे हैं, साइकिल लेके हम जाब। हम कहत हई, राजू नहीं के तो काहे तरकत करत है यार? माटी ओटी लगा दिया, हम इतना बढ़िया तैयार रहे हैं। ठीक बा, तू साइकिल पोछा, हम बताई तोहार। हम साइकिल पोछे है, इतना मेहनत से देबो अब ना, चाहे आज जवन हो जाए, जान ले। चाहे आज सारे झगड़े करे के पड़ जाए, हियाँ जिंदगी जवन बा खतरे नाली में पड़ी बाटे। आज बलाए हैं, रिसियाई जइहें, जान ले कहीं बलौबो न करिहें। भैया हमरे समझते हैं ये ना, इनका बियाह गवन होई के बा, मेहरारू आई के बा, इनका कौन दिक्कत बाटे? ससुर साइकिल पोछे हैं, साइकिल पोछे हैं, चल थई बताई थे कस्सा। हमें जाए बा ससुरारी ते मारे यहाँ नरक कुंड के हैं। मारे हैं एकदम करकच कह दे, जल्दी भाग जाई लइके, ना बे कानी कहाँ गए, चला एकदम। ले, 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 तू साइकिल पोछे है ना? ले। लावा, हम नहीं जाए, हम पोछ के जाते हैं। यार, तू काहे पे लाग माटी गर्दा डाल दिया? तू हिंद पोछे है का कि हम जात है ससुरारी, तो गंदी कह दे हम। भैया के ससुरारी जाए बिना दुबरान है। भौजी के नैहरे जात है, ज्यादा बोला ना करा, जाने की नहीं। अरे, जब कहा था हम ही ना आज चला जाए। अरे, अरे भाई, हम गए यार। हाँ, ला, कपड़ा, कपड़ा दे। अब हम जा, बाबू से बताए दे, जाने की नहीं। बाबू से बताए दे, तुमको वहीं लाठी से मारी के। यार। चल, हटा, हम साइकिल अपन इतना बढ़िया पोछे रहे, हम माटी डाल, हम जाते ही धो लेब, माटी डाले, हम धो लेब, हटा, हम जाते ही, चला, हम धो लेब, जा, हम जाए, जाए, जाए ना। जा, साले, चला, अब हम आवत ही, तुमका सही करी थे। चला। मारे हैं एकदम ना, कचर कई रहे हैं एकदम। हम का बताई, ला, इतना बढ़िया पोछे ओछे रहे, और लाए जौन माटी डाल रहे हैं, बतावा। यस है मसीहा है राजू, हम जाब, आज जाब तो जाब, भौजी दीदी से मिले जाब जरूर हम, चाहे जौन हो गया, चाहे आज झगड़े करे कर गया खास, आज जाब जरूर। अब एकदम सफाई की, अब एकदम दिक्कत ना है। हैं? मारे हैं नरक कौन से हैं? बस, पोछ ले। हाँ, का सही बा। का पोछ ओछ ले बस। अरे, अब चला जाई ना, तब आज जइहें कहूँ मारे एकदम नरक कई देंगे। आज जाब तो जाब सारे, चाहे बवाले करे के पड़ जाए। साइकिल पोछत है, ले, ले, जा, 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 भौजी के घर, जा। अरे भाई, यार। साइकिल हम लेके जाब। साइकिल लेके हम जाब। हम गात हई, यार, तू काहे कचर करत है, कहूँ जा लागी तब? अरे भैया, तई तो रोजे जात है, रोजे जात है। भैया, हाथ जोड़त है, जा दे भैया, जा दे भैया, हाथ जोड़त है, हमको बिहान तू चला जा। साइकिल हम देब ना। हम कहा था यार, ठिकाना नहीं, लाई भूसा से डाल जाए, ये का हम धोए रहे हैं कि नहीं? सुन, तहू चोरी से जात है, हमहू चोरी से जात है। अब्बे बाबू सुनिहे त बलभई कूटिहे, ये हमारा पहले हमका जाए दे। अब हम जा बाबू से बता दे, जाना कि नहीं? जा बतावा। ये तो सोचे थे बाबू से तू बताई देता, साइकिलिया लेके हम गए। हाँ, अरे भाई रे। हाँ, हम जाए ना दे, हम जाने साइकिल लेके हम कहा थे भैया, ठीक है ना, नहीं, तू हमारे ऊपर हाथ उठाओ कोशिश नहीं, हाँ? तू बड़ा भाई है, जो मर्जी साइकिल हम लेके जाब, साइकिल हम लेके जाब, एका मान ले। हम जाब, हम जाब, हम जाब, हम जाए ना दे। रहे दे। पहले हम धोए पोछे हैं ना। राजू, हमरे ससुरारी के साइकिल लिया, तू लेके उड़ा है। हमरे भौजी के नैहरे गया, तोहरे ससुरारी के चला। अरे राजू, पहले भैया हैं, तबे भौजी हैं। तब ओसे का? अरे तो चूतिया उतिया है। हाँ, हम चूतिया ही, हमका जाए दे बस, हटा, हे, हटा, सुन, सुन, हटा, सुन, सुन, हटा। सुन, सुना, हम बतावत ही तुमका, तू यस ना कर, हम जौन कह दी मान ले। देख, हमार सरहज हमका आज 3 साल बाद बोलाए बा, और तू तो तीसरे दिन जाता है, यहो सोचा। लाओ, साइकिलिया दे दे हम। अरे, तै कहाँ जात है, कहाँ जात है? तो तैयार हो सज बज के। ई कुल का टांगे है? ना सज बज के कहाँ जात है दुल्हा बन के? कहाँ जात है, कहाँ तो जात है? ले बाबू आए गए हैं, अब कुटिहे दुइनो जने का, आज हमें पता ई बा। बता, ई उलना झुलना लगाए कहाँ घूमत बा ई? कहाँ जात है? बता, बोलते ना ते, बोलते ना। यस, तू मनबे ना। रुका, रुका। हे बाबू, हे बाबू, कहाँ बाबू, जात है? बाबू, डार दे कड़वा ये मुँह में तोरे। कहाँ जात है? बताओ। तैयार होइके। बाबू, अंतः जात है। अरे, अंतः कहाँ जात है? यार, तू ही ना करकच करे है, जान ले तोहरन जाति बाबू जाने हैं। सबसे ज्यादा झगड़ा तू किहे बाबू, पेड़ उखाड़ के लाए है, वही कुटिहे दुइनो जने का। तोहरन जाति कुल हो तोरी। तो रोज रोज कहाँ तैयार रहत है, कहाँ तैयार रहत है, हैं? ए बाबू। इतना काम घरे अखैया बाटे, प्याज खोदे के बाटे, ससुर खेते में जाए के तो मने न कहे, और रोज तैयार रहबे। ससुर उ निरहुआ बना है यार। ये घुसाई दे, फाट जाए मुँह में। बाबू, अंतः जात है, अब्बे चला आई सजवा ले। अरे कहाँ जात है ते अंतः? कहाँ जात है ते? कवन मेहरी बलाए तू? कवन मेहरी या बलाए तू? जन तैयार हम तैयार रहते, हरदम तैयार रहते। और नहीं, भौजी के दीदी बलाए हैं, वहीं जात है। भौजी के दीदी, भौजी के दीदी तुहिन बलावत ही। कवन काम बा, कवन काम बा ओकरे, कवन काम बा उ? कहीं जीजा चला आवा और मोहान है रिची मिल ले। मिले भी ना, ओनहु बौरान है और तुहू बौरान है, तुहू बौरान है। यार, उ नहीं के बताए ना पाए, हमरे घरे बहुत काम बाटे। कौन जरूरत रह जाए का? अतः कहाँ भागत है? हिया, हिया, हिया। तू कहाँ तैयार है? कहाँ तैयार है तै? बाबू, ये नहीं। ऐ साइकिलिया किस गन्हवाए है तोहरे दूर बाबू, हम एका एक दांत पोछे रहे हैं, ये लाइक माटी डाल दे हैं। काहे, काहे माटी डाले? काहे माटी डाले? फिर बाबू ना, हम लाई जाए टुल्लू चलाए धोए लाई, ए फिर डाल दे हैं। जाबू धोई से तै काहे डारे मटिया? तै काहे डार दे है? हैं? बाबू, हमका कहूँ जाए के होते तो नरके करत रहने हैं। तै कहाँ जाबे? तै कहाँ जाबे? कहाँ तोका जाए के बा? तोका कहाँ जाए के बा? ई तो मान ला, अपने भौजी के हुआँ जवइया बाटे, दीदी से मिले। दीदी से मिले, हाँ, तो तै कहाँ जवइया? हाँ। तै कहाँ जवइया है बताओ? हैं? कहाँ जवइया है? हम ससुरारी जाने। ससुरारी जाने। ससुरारी जाए बिना दुबरान है। पूजा बाबू का करे ससुरारिया जात है? तै का करे? तै का करे जात है, हैं? तै का करे जात है? बताएन तो, उहे भौजी दीदी मोहान है, मिले बदे जात है। मिले बदे जात है। घरे काम खाइए पड़ा बा। सारे तोहरी जाति आज हमहू दुई लाठी पाए है, वो पेड़ उखाड़ के मारता है। तै ससुरारी में कौन काम बा? ससुरारी में कौन काम बा तो? कहाँ जात है, हैं? बाबू हो, वह जौन हमार सरहजिया रही गोरहर की ना, वही ताई साड़ी लेहे हई बढ़िया निक्के निक्के, और क्रीम लेहे हई, और होठे में लगावे वाली लाली लेहे हई, वह पहुँचावे जात हई। ई बतावा, जवन घर में बैठी बा, कै साड़ी ओका दे, कै साड़ी ओका दे, सारे साल में बीत गए, कै साड़ी दे, ए बाबू, कै साड़ी दे ओका? ए बाबू। हैं? सरहजिया साड़ी दे जा, साड़ी दे जा सरहजिया का। कुल कमाए कमाए वही लइ जा, लइ जा बाबू देत हैं। मेहरारू को एक ठे बिंदी, बिंदी लगा दे यार, बिंदी। इनका बोलते हैं ना, फोनवा करत है ना। अरे, ए जीजा, हमका ओठलाली ले आवा, क्रीम ले आवा, पाउडर ले आवा, साड़ी ले आवा, वही और काले का बाबू का भरत है रे? बाबू के कान बाबू भरत है? देखा, बाबू देखा। बाबू कान भरत है? बाबू देखा। चुप, चुप। ए बाबू, अबहीं चार पाँच रोज भय ना, एक ठे झुमका बनवा के लइ जाए के देहे। कहाँ पैसा, कहाँ पैसा पाए, कहाँ पैसा पाए? तो हमार थैली खाली कर के भर गया है। अरे बाबू। हाँ? सरहज देख ले लिया। बाबू। जवन देख होए, जवन देख होए, अपने मेहरी, अपने मेहरी। आज के बाद गया ससुराल तो हर पीठ निकोल दे भाई। बोकला चार छील डार हम। कौन चक्कर में है? भले, भले, भले। चल, साइकिल खड़ी कर। केहू के ना जाए के बा? केहू के ना जाए के बा आज? हे बाबू, हम जात है, बस सझो लौट जाए बाबू। तै काहे जाबे? तै काहे जाबे? तै काहे? जा, जा, जाबे, जाबे। अरे बाबू, बाबू, ई चार रोज तक रोज जात होई। ए, कोने जाए बा? केहू के जाए के ना है? साइकिल दुआरे खड़ी कर, दुआरे खड़ी कर साइकिल। आज के बाद ससुरारी बाबू, भुलवा मार, मार तोहर सब बाबू, हमका महान बुलाए बे, जाए दे। नहीं, केहू नहीं जाए। चल, एक काम कर, चल तोर बियाह करा दी, चल तोर बियाह करा दी, चल, चल, चल। बाबू, हम बियाह न करब, बाबू, ओसे हम बियाह न करब। ससुरारी फोन लगा, फोन लगा तब ससुरारी। अब बात करो, बात करो, हम आज अब्बे बियाह करवाऊ, आज बियाह करवाऊ एके। बाबू, हम बियाह न करब, बाबू, हम बियाह कई बाबू, जौन बा बर्बाद भा, हम बियाह न करब, बाबू, हम खाली से चुप्पे चुप्पे जा मिल के चला आए। चुप्पे, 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 हमार नाक कटइबा सारे, हमार नाक कटइबा। बाबू, ये ना वही पकड़ के रहा है, वही ओकरे साथ हम फलानी के। वही बहुत मारा करा है। चुप रहा, का बताओ? नहीं। बाबू, एक और मारा था। आ, तेरी की। खड़ी कर, चल, ले चल। अरे बाबू, बाबू, जा, सही कर। ले चल, सही कर। भैया, पकड़ लो, उठा ले, लेके आइए। उठा ले। यार, यार, खो दे। जा, ससुरारी जी है, ससुरारी। अरे, ये हुमुच हुमुच के फाड़ दे, तू गलफड़ा तोड़ सबके। ससुरारी भूत चढ़ावा। हियाँ मेहरी खाए बिना घरे में मरत बे। ससुरारी लुटावत है, दान करत है, दान, दान करत है। हेलो दोस्तों, नमस्कार। हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी? का हो भैया, ई कुल कहाँ लटकाए जात है? चुप रहा राजू, जात रहे भौजी के दीदी से मिले, सड़ुआनी से मारे कुल चापर कह दिए, बतावत है ई का लटकाए है, ना अपना गया न जाए दिया, अपनो काम बिगाड़ किया, हमरो काम बिगाड़ किया। तब आए कल्ले में हम चला गए, कल्ले में तू चला गए, तब बाबू जाना हम बहुत ना मारे, चार रेड़ उखाड़ के, देखत है सोझे पेड़वे उखाड़ ले। पेड़वे उखाड़ ले हैं यहाँ बाबू। हे भैया लोगो, यस गलती न किहा भाई हमरी के न्याय, सरहज क्या लाली लिपस्टिक पाउडर न दिहा भैया, काहे मेहरारू घर में बड़ी परेशान होत भाई, ई काम न किहा ना। देखा बाबू हमरे पेड़ उखाड़ के मारे यहाँ। अब की भैया डर लागत बा कहूँ खंभा उंभा उखाड़ के न धइले झम्म से। तो प्लीज दोस्तों, आप लोगों को हम लोगों की कॉमेडी कैसी लगी, तो आप लोग कमेंट बॉक्स में जा करके कमेंट करके ज़रूर बताएं कि आप लोगों को वीडियो कौन सा पार्ट ज़्यादा अच्छा लगा। तो बाय। बाय ना बाबू, जात हई ससुरारी। भैया देखा। बाबू, जात हई भौजी के दीदी से मिले। ए, चुप। दीदी से मिले जात हैं। भैया लोगो, जवन करे को, जवन देवे लेवे को, अपने मेहरारू के दिहा, दूसरे के मेहरारू के देवे जाए जी, ना त ये हाल होए। अरे हमार बियाहवे ना बा, हम केकरे मेहरारू के दे जात रहे हुए। वही जौन चटकन है। हमका फूल देत हैं। हम बाबू, हमार बियाह ना बा, हम के कर देबे, जात रहे दिए। जब बियाह कर देब, कहे तो कहे चला, कहे नहीं बियाह नहीं करब। चुप्पे चुप्पे मिलन ज्यादा ना। ससुर बियाहे ताई परेशान है। अरे रड़ुआ रहे बहुत सही रहत है। तब बाबू का बियाह ना मिले, वैसे जा मिल मिल चला आए। हाँ बे, सही कहे है। तो नमस्कार दोस्तों, फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए बाय। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।